और का जानता है? हाँ, तोहार भौजी छिनार, ओ, मतलब कहते, तोहार भौजी छिनरी बाटिन तब। भौजी छिनरी बाटिन। अरे माई बाबू हो, सायवा उतार कैसे गायब भए ने, जैसे हम गवाही ना आई रहे। हाँ, तोहिन ते कहिन देबा, जाए के अम्मी कहती बोलबे न करबा, भौजी कहती मिल के बोलबा। तू मियाँ बीबी ही आराम से बोला, हमें सोवे दे। बाबू, हम अपने घरे में बोलत हई, तू जा अपने मड़ई में सोवा। अबे साले। अगर बेटा आवाज आई ने, दुई आई गवा। ए, मुँहकड़वा के पहुँचत ही कि तीन। अरे बुचरी, ई त सीधा काट ले, एकरे हम गाड़ी के पहुँच गए। बतावा, इतनी मेहनत हम चढ़ाए रहे सीढ़ी पे, बुजरी के। तीन, अब एक दुई आए। और भैया, अरे, तुसे का सोचत है? ई सरवा खेले खेले पड़ा बाटे। का करी भैया, हमार जौन दोस्तन हैं ना, बहुत लड़ुआ हैं। उ, मतलब, कहत ही बहुत गड़ुआ हैं सारे। कहत रहे भैया जिन जा, तब उ साले चला गएन। हाँ भैया, मतलब, आजकल लहर चलत ना लगन के, सारे चला गएन 400 रुपये में बर्तन धोवे। हम कहे जा तुसे, हम ना जाबे, हम आपन हियाँ बैठ खिलाउब। उ मतलब कहत ही, आपन बैठ के लूडो हिलउबे हियाँ, लेकिन जाब न। कि अरे सब कहेला तू बहुते सुगर बाड़ू हे सोना, लागे न टोना गणिया में। जेने ताकेलू अन्हरियो में। का हो भाई केरा? का भैया? राजू, सुने काल तोहरे कहती नौटंकी होत रहा। हाँ भाई, नौटंकी त ने एकदम कचकचवा होत रहन। गा रहा कि नाई? भाई, बात ही न करा यार, नौटंकिये देखे जात रहे न, तब भाई सरवा पूरा निर्गत होई गए। त कवन बरसात के टाइम I यार, जो निर्गत होई गए? यार, उ बात ना आई रही। फिर कब? मतलब, हमार मेहररुआ रच खोंखान रही, आई तो बुजरिया वहीं लाइट कटी रही। हम कहे, "करे, हमार कुर्तो पैजामो लेत आओ, रच्ची हम जाते हैं नौटंकी देखे।" अच्छा। उहे बुजरी ओंघान रही, लेत आए। कुर्ता तो ठीक लिया है, पैजामा की जगह बुजरी आपन साया ही लेत आए। अब हमहू नियारन ना ध्यान दे, डोरी फोरी कसत रुमाल धरत निकल रहे खेते मेड़े, खेते मेड़े। एक तो सारेन रास्ता में कुकुर भूके लागेन। अब भाई का करी, खेत जोता रहन, साला गांड फटत बा, कतौ गांड न नोच ले हमार। अब कैसो कैसो भाई अनियारे में टोवत टावत एक ही हाथे में पकड़ान, मारे फैकार सारे कैसो भाग गवा। लेकिन सरवा जब मोहनक लगा हाथो लगावत है, त इतनी तेज गंधात रही, इतनी तेज पूछा जी। अब भैया यार, कौनो कोहड़त ना सड़ा रहा? कोहड़ा ना आए रही यार, बुजरी कुकुरे खा गई रहन। अरे राजू, ढेला और कुकुरे खागा में तोहे अंतर ना जनान? भाई, अनियारे में का जनाए, कैसे ओकर घासी पोछे पाछे घासी में और निकल रहे भाई नौटंकी देखे। हाँ, जे मतलब गरमाने रच 10 नोट निकाले, उठाए दे ऊपर। अच्छा। जोकर देखते ही मन तो लहराए गवा। आई सरवा ने हमका उठाए कोरम स्टेज पर लाई चला गया। कहो, कौनो नचनिया के छेड़त नाई? छेड़े नाई रे यार, 10 नोट दिखाए, सार उठाए लाई गवा। अब जब हमार नजर पड़ी हमरे साया पे ना, अरे माई बाबू हो, सायवा उतार कैसे गायब भए ने, जैसे हम गवाही ना आए रहे। का यार भैया, कैसे गायब होइ गया? अरे यार, जब हम लाइटी सामने गए ना, देखा था बुजरी हम साया पहन चला आए रहे। पब्लिक तो सोचे होए, नचनिया से ज्यादा मजा तो यही दे दिहिस। यार भैया, लजाए गए रहे हम। तो लजाबा न काम, कौनो टॉपिक थोड़ी न जीता रहा। उसे गाना एक नंबर बजत रहा न। गाना भैया एकदम खचखचवा बजत रहन। अरे मार द सटाक से तावा गरम बा। का राजू, लोहा गरम बा। अरे होई गवा, लोहा ही गरम बा। कहाँ जात रहे? जात कहूँ ना रहे यार भाई, दतुन उतुन कई का है, हमके चली घूमे आई। अच्छा, हम वहीं बैठ के हिलावत रहे, ऊ मतलब काथी लूडो खेलत रहे। अच्छा। का यार भैया, माने पहिले गलते शब्द बोलबा? यार, छिनरई करे का आदत पड़ गई बुजरी रच रही। हाँ, तोरे बाबू जनी ही ने, तो आज छिनरई एक दिन में छोड़ाऊ दे। तब कहाँ जाते हैं? जात रहे गांड मरावे, चलबे? मरावा भाई, हम जाते घरे आपन लूडो खेलत की। कहत ही ऐसे आई है, कई बार पूछत है कहाँ जात है। जा भाई, हम जाई अपने घरे, भूख लग गई बे। जा भाई, जब तोहरे गाँव में आए है, तू जात है तो का हम थोड़ी अंडा दे बैठब। हेलो, हाँ अम्मी, का हाल बा? का कहू? जब फोन लगाउब, किरच के हाल समाचार मिल जाए। और अंडउ हमेशा ही बौरान रहत ही। अउसे तू हइगे अहू। नाहीं दुन्नो हथवा गोड़वा पकड़ लेतू न, अउर बाबू कहि देतू, चढ़ के होमुक देते, और अंडउ ठंडाइ जाते। यही बिता कहत रहे ना अम्मी, उ लड़की ठीक नाहीं बाटे। तोहका हम देखवरिये के दिन मना करे, लेकिन तू हमार बात नाहीं मानू। कहू बिटिया गाड़ी मिलत बाटे, गाड़ी बैठ के घूमब, खुशी होइ गऊ। आज जब चापत बा, तब आँख तोहार खुलत बा। अच्छा। का करबू का अम्मी, तब तो बड़ी फूली रहू। पतोह हुआ है, खाना पीना बनाए, गाय भैंसी खियाए, कोर घास करे, गोड़ दबाए। हम तो ई डरात ही, कहूँ तोहार गटइयन दबाए दे, नहीं टांग बाइक तू चल दे। जौन बा। का रे, तैं हमार मोबाइल लेके कैसी बतलात है? चुप रहता, तोहका मोबाइल के लगी बा। देखत है हमरे अम्मी और भौजाई झगड़ा तना मची बाटे, महाभारत मचाए हैं। दे दे मोबाइल। महाभारत मचाए हैं, हियाँ बैठ फोन बतलात हैं। जा जल्दी तैयार हो, चली तोरे मम्मी और भौजी के एक कह देई। हाँ, तोहिन तो एक कहिन देबा, जाए के अम्मी कहती बोलबे न करबा, भौजी कहती मिल के बोलबा। पागल है का? देख, हम 2 मिनट में झगड़ा शांत करब। जा जल्दी तैयार हो जा। जानत नाई है भौजी हमार छिनरी बाटे, जाए के वही को करे लगबा। का करे लागब? तोर भौजी के लेके भाग जाब का? और का जानता है? हाँ, तोहार भौजी छिनार, ओ, मतलब का दे, तोहार भौजी छिनरी बाटिन तब। भौजी छिनरी बाटिन। बोला, तुहू कहा तो हमहू जानत है, जब गवा रहे ना, तबे देखे रहे हो, दो चार लौंडा से बतलात रही। 4 महीना झगड़ा भई बाटे, तू जाए के कह देबा। एक ना कह देबे, एक कह देबे। काहे तो फोन में बतला सही कह देबू का? ना सही कह देब तब बहुत कुछ समझब। का समझबे? समझ के का करबू? काहे ना करब? का करबू समझ के? हाँ? ये करब कि जाब उनका झोटू पार खमाइन मारब। चल, चल जल्दी मार आओ, चल। हाँ, ये मारा ही जाई। अपने मम्मी कही ने, अपने मम्मी और बाबू भैया के लोथा लोथा खूब मारे। जा तोहिन मारे आवा। हाँ, हम ना मारे जाब, कहत ही ना, चलाओ, चली, शांत करा दी। शांत कराओ जाबा, जाबा भौजी कहती और मिलाए के बतावत है, शांत कराई लेबे। अच्छा चला, हम ना शांत कराई पाउब ने, हम जाबे न करब, रहाई दे। तै हमका ई बताओ, हम तोसी काल संझा के मांगे रहे पैजामा और कुर्ता, काहे लिया के हमका साया दई दू? अब वहाँ रहत का करी, वहीं डारब हमरो साया रहा, तोहरो पैजामा रहा, हम नाई समझ पाए, अन्हियार रहा, तो हम साया दे दिए, तोहरा ना समझ में आवे चाहे का पहिरत है, गोड़ के में डावत है। जब तोहका नाई समझ में आए, हमका का समझ में आए? हमका साला चापे रहन नौटंकी के नशा, हम तो लेहे डोरी कसा धड़ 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 भागत चला गए। हाँ, हुआँ हमार कितना बेइज्जती भई है, तोहका का पता है? आई हो, आज के बाद ध्यान से देवा करा, साया देत ही कि कुर्ता। भले भई रही, जब नौटंकी के नशा चापे रही ना, तो ऐसे जा उल्टा पुल्टा पहिर के। ऐसे जा उल्टा एक आध दिन बनियनियो दे दे, पहिर चला जावे। हाँ। हैं। इतना बेइज्जती भई है। कर साले, इतना तेज सरऊ चिल्लात है, ये आराम से ना बोल सकते? का बाबू, तोहरे मुड़वा पे चिल्लात ही क्या? तुहिया गांड मराव बे चिल्लात है। सरऊ, इतना बढ़िया ओलरा ही, बक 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 सरऊ करत हैं। और तोहार मेहर आधा घंटा पहले चिल्लान है। हाँ अम्मा, हाँ बाबू, हाँ हे हाउ करे सर, तब से आ सरऊ तुहूँ बोले लागा। इसके शांत रहा कर। तो का करे, पहले नैहरे ना बतियाई? अरे नैहरे बतलाबू, आधा घंटा कौनो पद है बतलाई के? और का? अच्छा बाबू, तोको का दिक्कत है? साले दिक्कत यही बा, तू मियाँ बीबी ही आराम से बोला, हमें सोवै दे। बाबू, हम अपने घरे में बोलत हई, तू जा अपने मड़ई में सोवा। अबे साले। अगर बेटा आवाज आई ने, अब तू उस लाठी लेकर चाप दे, मर जाबा साले। हम जात हई। बड़ा चापा आए हैं। का बताई ने, बुढ़ौना गँड़िया हमेशा सुलगत रहा सारी के। मना करत एका एक दिन नपोरी डाली, का करी लेकिन अब वही नपोर डालत तेरहू करे बदे पैसा ना आए गाड़ी में। ऐसा ना करा, रहा जात बुढ़वा है, दुआरे बैठे रही। यही सोच के तो छोड़ देत ही। अब देखा हमसे बतलात अपने घरे में ही दौड़ान मड़हन से निकल के। हाँ, का जरूरी रहन? अरे रच के कनवा में रुई घसोल लेतेन, न बनतेन। जाए दे बाबू रहन, चला आएन त का भवा? का भवा? मूड खराब कई देहन। जा अच्छे, जा रच खाना लिया, हमरे भूख लगा बा। भूखो लग, नाच देख के आए। हाँ, नाच देख के भूख न लागे, जा लइके आवा।